पैदाइशी गंजेड़ी है। ये बता कि हमरे बाबू का आवाज कैसे निकाले? राम राम भाइयों, तो हम लोग निकल चुके हैं शूट के लिए। तो नई वीडियो जल्दी मिलेगी। अभी आपको दिखाने वाले हैं पूरा शूट, वीडियो में बने रहिएगा। अभी चल रहे हैं हम लोकेशन की तरफ, चलिए वहाँ पे दिखाते हैं आपको। तो भाई साहब, हमका तो का मिला, देख ला, बचपन वाली चीज। वही काम मरत हैं, लड़त हैं आपस में सब जने। खुरमा, खुरमा। मीठा मजा आवत है, लेकिन चाहे जौन हुए तो। तो पहले आप सब देख लीजिए, कोहरा कितना खतरनाक पड़ा है हमरे हियाँ। सोता हम आवत है वीडियो में। भाई, सब सोता हम वीडियो में आवत है। सब आवत। ऊपर जरूर फोकस करिए, ना करिए। तो भाई, सब जने आइ गा हैं। बाकी कोहरा बहुत तगड़ा है, इधर खेते में सबके पानी वानी लागत है, भैया पानी लगावत है, तार बांधत है। हेलो भैया लोग, हम वीडियो बनावा रहे हैं तो बगिया में पानी भर गया है यार, तो हम सब अभी घूम के जाते हैं। बहुत लंबा जाए के पड़े, इधर से नहीं तो निकल जाते हैं बगल कहीं और उधर कहीं जाए के पड़े अब। तो भाई लोग, हम सब पहुंच चुका है ऐसी लोकेशन पे जहां पे हम सब एक साल पहले यही लोकेशन पे सेम यहीं पे एक वीडियो शूट करे रहिने, ठंडी में पंचायत। अगर वो वीडियो ना देखे हुआ तो जाके यूट्यूब पे जा, स्टोक कॉमेडी सर्च करा और पे देखा ठंडी में पंचायत। बहुत तगड़ी वीडियो बनाइने, एक साल पूरा हो चुका है, सेम यही लोकेशन रही। तो भाई साहब, आज होए चलती है वीडियो शूट। वो भाई साहब, वीडियो का नाम आटा है गंजेड़ी लड़का, ठीक है। तो चंदन भाई रहिहैं हमारे बाबू, हम रहब उनके बेटवा, ये रहिहैं हमारा दोस्त, आगे का शूट कर, ठीक है। आज तो यही के साथ साथ भाई क्रिस के गाना सुनेंगे। भाई, गांजा सांजा वाले वीडियो बनावे चलते, लेकिन गांजा सांजा तो तू सब न पियत जाए। तो भाई साहब, अब चलती है शूट हुए वीडियो। तो अभी ऊपर से पेड़े पर से लेका शूट, चलती पेड़े पे चलेंगे। तो भाई साहब, हम चढ़ चुका है पेड़े पे। हाँ। तो यहीं पर से एक शॉट लेका है, चलती लिए। तो भैया, यहाँ वीडियो शूट होती है, तो वहाँ अभिषेक भाई और सौरभ भाई, यहाँ चंदन भाई पेड़े चढ़ के शूट करता है, देखा या। तो वीडियो बहुत मस्त होए वाली अबकी वाली फिर से। बाकी जोन अबे जल्दी में पड़ा एक ठी सुपारी, ओका जाके देखा एक बार, देखबत का बा, हाँ, वीडियो बढ़िया, एक नंबर वीडियो बा। फटाक से जा यूट्यूब पे स्टॉप कॉमेडी सर्च करा, सुपारी वीडियो देखा। तो यहाँ अकबर गया भाई, देखा सब आइ गया तापे, चंदन भाई, अभिषेक भाई, सौरभ भाई, नीरज भाई, देखा आग बरत या भाई, इतना मस्त आग बरत या भाई साहब। तो भाई साहब, अब हम तैयार हो गए, अब यहाँ से हमारा शूट आए। तो ये है गंजेड़ी बेटवा, हम हैं इनके बाप। और तो अब रेडी हो गए, माइक वाइक लगा लेते अपने, ताकि वॉइस वॉइस एकदम बढ़िया आवे। आपका सुने में दिक्कत ना हुई। हम ना जानत रहे बेटा, तू पैदाइशी गंजेड़ी है। तो भैया, अपन वीडियो आधी हो गया कंप्लीट, आधी कब होए? बिहान होए, आधी बिहान होए। अब होती है शॉर्ट वीडियो शूट। तो भाई साहब, यहाँ एक शर्त लगी है कि एका कूद के जाए का है। भाई, जीना कूदे ना, उजाला छक्का। हाँ, जेका सब कूद के जाइए, एका देखेगा के जात कूद के, के ना जात। चला, जित्तू क छूट है, बाकी सबके है, हमारे चार जने के, चार, तीन जने के। चलो, पहला व्यक्ति मारा जाता हुआ, एक। ये सब इतना गए हुआ तो कूदता है, और हम ये चाहे ना थे, ऐसे कूद जाब आराम से। कूदा तू, कूदा तू। ये हल्के में लेता है। जा वाली। फिर ज्यादा, ज्यादा। मस्ती ना कर ज्यादा। तो भैया, ये चैलेंज होती है, नहर की पार कर पावत है, ये सब जने पार कर ले, हम तो पुल कहीं आई ने। ए यार, रुक। चलो, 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 चलो। ईंटा मार दे। ठीक है, ठंडा ही लौंडा। तो भाई साहब, आज का ब्लॉग यहीं ख़त्म होता है। जल्दी मिला जाए एक नए ब्लॉग के साथ और एक नई कॉमेडी वीडियो के साथ। तो चैनल पे बना रहा है।